बड़की जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो हो, खुश रहो ललका, जियो जागो, तोहार अहबाद बना रहे, तोहार लड़के बच्चे खुशी में रहे, हमार तो इहे आशीर्वाद बा। ए ललका, तू तो आयु, लेकिन कहूँ दखिनहा नाई नजर आवत ही, वो कहाँ रहि गई? वो नजर नाई आवत ही, आइन नाई अपन खेत बारी देखै। कलिया तो भूखल प्यासल रह गए सभे जने, आज तो आवे चाही कम से कम अपन खेत बारी देखै। ए बड़की जिज्जी, हम्मा उनके बारे में नाई मालूम है जिज्जी, कहूँ देखाबो नाई करी रस्तवा में, ना लियाए लाए होतेन, के जाने आवत हुए पिछवा छवा, कौन पता बाटे। ए मोरी जिज्जी, आइ गेन हो ददई, आइत है, बैठी रहिउ, जाइउ ना कहूँ। लियो जिज्जी, नाम लिहू हाजिर होइ गई, लागत है आइ गई। या हमार जिज्जी, हम्मा त नाई अगोरिउ, आ ललका जिज्जी तुहू ना अगोरी, चली आई चुपाई मार के दूनो जनी। ए मोरी मैया, जाओ दखिनहा भली भे मनई, तब हनवे से तोहरे बारे में जिक्र करित है कि दखिनहा कहाँ रहि गई, दखिनहा कहाँ रहि गई, लेकिन तू भली भे मनई समझे वाली मइकी नाई हो। अरे, उ तो हमार बहुत देर हुअत रहा, हम सोचेन कि कहूँ हमार कुल बकरिया करिया कुल छुटान ही, सड़वा अड़वा कुल छुटान है, गैया या कुल छुटान ही ना, तो सोचेन कहूँ कुल चर खा ना लिया हमार धनवा, उही नाते भागत भागत चली आएन हम। वैसे दादा, कलिया भूखी रहेन, सुबेरवा उठे उठे के हिम्मत नाई करत रहा, जांगर वांगर लगते नाई रहा। आई बनवरिया दहिजरा क पुतवा, ढकियल, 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 बेडस मारिस यक लात, गिरन लद दना भुइयां दादा, बहुत तेज चोट लाग। लेकिन का करी, मरघटवा हमें भगाई दीस घर से कि जा ते दियखि आव, जा मोटकी दियखि आव। बड़ा रद्द इंसान होइ गए, बड़ा रद्द मनई होइ गए। ओका कत्ती कलिया हम भूखी रहेन, उ आज हमें मारिस यक एड़ा। जाओ दादा, बनवारी भैया त एकदम रद्द इंसान होइ जातिन, एकदम रद्द इंसान। हाय मोरी मैया, अइसन उन्हें नाय करे के चाही, एड़ा एड़ा नाय मारे के चाही दादा। मैं मोटकी जिज्जी वैसे नाय उठ बैठ पावत ही, अन्ने और इनके कसर ढील कइ देलिन बनवारी भैया। इहे हुआ जिज्जी, मर्दन कत्ती भूखल पियासल रहा और मर्दे मारे एड़ा, आय, इहे कुल हुए के चाही जिज्जी। और जरे जाए ललका, कलिया दिन भर एकदम जरी गवा गए मारे भूख पियास से। इतना भूख लाग रहा है, इतना पियास लाग रहा है कि पेटवा घुड़ घुड़, घुड़ घुड़, घुड़ घुड़, घुड़ घुड़ हुए दादा रे दादा। इहे हाल हमरहू रहा बड़की जिज्जी, इहे मना करे कि अब पनिया पी ली कि तब पनिया पी ली, न कौनो चीज में जीव लागे, न मन लागे। एक तो बूढ़ा कहिन, "जाओ पूरा घर दुआर लीप दियो गोबर से।" एक तो सलोनिया के पापा नाय रहिन, और हमार मन नाय लागे कौनो चीज में। उन्हों नाय रहिन कि तनी उन्हों सहारा हारा बन जइहैं, कुछ नाय, कौनो उ नाय है। अब बूढ़ी बूढ़ा तो और एक एक काम अनुआसे रहिन। अब बुढ़ऊ के कारनामा देख लियो, लइआइन सिधरी मछरी कि लियो फुअरो, और उहो 2-3 किलो लइआइन दादा, फुअरत फुअरत जीव कच्चा होइ गए एकदम। अरे ललका जिज्जी, मछरियो खाए जात है करवा चौथ के दिने? हाँ हो दखिनहा, जेकरे जैसन चले, हमरे तो मछरी छरी खाए जात है, ऐसन कौनो बात नाय बाटे, बहुत लोग के नाय खाए जात है मछरी। और कहत कि मछरी शुभ हुअत है, लेकिन वह गिरई लइ आइन, सिधरी लइ आइन, वही में फुअरत फुअरत एकदम दिन बीत गए। और औरो कुल सामान बनावे के रहा, सहिना अहिना कुल बनावे के रहा, और लपटा उपटा बनावे के रहा, और दख्ता उख्ता कुल बनावे के रहा, वही में कुल में बाझी रहन दादा। और एक तो यहाँ कहिन गोबर से जाओ पूरा घर द्वार लीप दियो, उहो कुल करेन धरेन, कलिया तो एकदम मरि गएन, मरि गएन, एकदम मरि गएन। अरे हमार बहिनी, कहो तो हमरे झिनकू के बप्पा रहिन, वो तनी भर हमें सम्हारे रहिन, ओकरे बाद में मारे पियास के हमरहू एकदम जीव जान जात रहा। और जैसे बहिनी सूरजवा निकरा, और जैसे पूजन पाजन, ओकरे बाद में पिए होबे कम से कम पाँच गिलासा पानी। ओकरे बाद में बहिनी लाइन चाय गरमाई के दिहिन, उहो पियन, लाइन दोख्ता फरा खाना पानी कुल लइके आइन दिहिन, खायन पियन दे दा, तब जाए जीव में जीव आवा हमरे। तब्बे तो जिज्जी सुबेरवा एड़वे पाई हयू, इहे बात है लागत है। अरे हमार जिज्जी बड़ी रात तक चाँद नाई देखान, नाई देखान। ओकरे बाद में सब छत पर चढ़ चढ़ देखे कि कहाँ है, कहाँ है, कहाँ है, कि निकरा कि नाई निकरा। अरे सुखे भैया तो दौड़ ढारिन पूरा चौराहवा कि कहाँ निकरा, कहाँ नाई निकरा। अंत में पिपरक पेड़ के किनारे निकरा, तब देखाई पड़ा, तब जाए पूजा गए, तब जीव में जीव आवा जब पानी पिया गए दादा। बहुत ज्यादा पियास लाग रहा, हाफा छूटत रहा पियास के मारे। या हमार बहिनी, हमार बनवारी बहुत ध्यान दिहिन, झिनकुक बप्पा हमार कलिया बहुत ध्यान दिहिन। या जीजी, बड़कनू भैया तुहें बहुत मोहात ह, मानो चाहे ना मानो, आ तुहूँ बहुत मोहात हिउ, भले एड़ पावत हिउ चार ठो। या बहिनी लोग, वन्हे न मोहाब तब केका मोहाब दादा। आखिर दुख दुखवासे वनही कामे आवत हिन, हर दुख सुख में परेशानी में वनही कामे आवत हिन। आए, और अब हमार एको दिन तबीयत खराब होइ जाए ना, तो ये तरिया मतान कुल ऐसा परा रही। अगर जो वह रहालिन ना, तो पूरा संगरिहा कइ देलिन काम काज। हम्मन आई अगोरतिन कि मोटकी ठिकाई, तब हम करब धरब, अपने कुल कई के धई दियथिन। ऐसन हइन वह, जानत हो कि नाई? एक ठो हमरे ही किस्मतिया नाई नीक रहा, जौन हमार मर्दा हमरे साथे नाई रहा। हेलो, हाँ सलोनी के पापा, हाँ, और हाल चाल ठीक बाटे? हाँ, हमरो ठीक बाटे, ये जिज्जी के लगे बैठी रहन। काल करवा चौथ रहा, भूखी प्यासी रहन। ये सलोनी के पापा, यह तोहार आदत नाई अच्छा लागत हम्मे। यक्को ठू जो हमरे साथे करवा चौथ में रहाव तू, तोहार हर सलिए हम सिर्फ फोटो धय धय और तुहें देखीला। ऐसे रोज रोज होई तोहार आदत, यह नाई नीक लागत है। हाँ, हमें नाई अच्छा लागत है। अगले साल रहबो, ठीक बाटे। और अम्मा फोन करे रही? ठीक है। हाँ, मुँह से कहत रही कि हमरे लगा करे रहा फोनवा, तोरे लगा करे रहा कि नाई करे रहा। तो हम कहेन, अम्मा अभी तक हमरे फोनवा नाई आए लगा, क्या जाना छुट्टी उट्टी पावे तब करे। ठीक बाटे, यह बड़की जिज्जी लगा बैठी रहन। ठीक है, घरे जाब तो फिर फोन करब। ठीक है, रखो। या हमारी जिज्जी मिली हो, तनी गनवे नवे सुनौती जिज्जी, इतना अच्छा बयार चलत है, कौनो गाना ना सुनौती, मन हल्का होइ जाए जिज्जी, सुनौती गाना। हो मेरे ससुरो जी मुझसे कह गए थे, मेरे ससुरो जी मुझसे कह गए थे कि बछड़े को खूंटे से बांध देना रे, कि बछड़े को खूंटे से बांध देना रे। हो मैं अलबेली मैं मस्तानी भूल गई रे, मैं अलबेली मैं मस्तानी भूल गई रे। हो मैंने बलमे को खूंटे से, आय हाय, हो मैंने बलमे को खूंटे से बांध दिया रे, मैंने सजने को खूंटे से बांध दिया रे, मैंने बलमे को खूंटे से। हो मैंने रातों का हरवा खूब सुना रे, मैंने रातों का हरवा खूब सुना रे, मैंने बलमे को खूंटे से बांध दिया रे, मैंने बलमे को खूंटे से। मेरी सासू रानी मुझसे कह गई थी, मेरी सासू रानी मुझसे कह गई थी कि बहू भिक्षुक को भिक्षा दे देना रे, बहू भिक्षुक को भिक्षा दे देना रे, बहू भिक्षुक को भिक्षा। मैं दीवानी मैं मस्तानी भूल गई रे, मैं दीवानी मैं मस्तानी भूल गई रे, मैंने ननदी को भिक्षा में दे दिया रे, मैंने ननदी को भिक्षा में दे दिया रे, मैंने रातों का हरवा खूब सुना रे, मैंने रातों का हरवा खूब सुना रे, मैंने बलमे को खूंटे से बांध दिया रे, मैंने बलमे को खूंटे से बांध दिया रे, मैंने रातों का हरवा खूब सुना रे, मैंने रातों का हरवा। या हमार जिज्जी, दिल मन एकदम दिमाग उमाग कुल दुरुस्त होइ गया तोहार गाना सुन के। बड़ा नीक लागा जिज्जी, बड़ा नीक लागा। हाँ हमार जिज्जी, बहुत अच्छा गाना सुनाए, एकदम अच्छा लाग गए, बहुत नीक लाग गए। ठीक है बहिनी लोग, चली था, हमरे पेट में आग लाग गए। चली अब घरे कुछ खाई वाई, कुछ पी उई। वैसे कलिया कुल भूखी प्यासी रहन, आजो ना खाई तो जानो बेकारे बाय। आज चलो जम के खाई लिया जाए, एकदम पेट वेट कस लिया जाए, जस चाही तस, तब फिर कौनो बात चीत। चलो घरे। दोस्तों, प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए और वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक कीजिए। Thank you. और प्लीज़ दोस्तों, देखते रहिए रिंकी cartoon comedy continue. Thank you, धन्यवाद, बाय बाय, टेक केयर। और लाइक करना बिल्कुल मत भूलिएगा। Bye bye, take care.